यह गोहुआ नाई फटका है, लाओ यह फटक ली। ओकरे बाद आज चमकीला जिज्जी किहाँ पार्टी है। पार्टी में तो आज बहुत रसगुल्ला खाए के मिली, मेर मेर के मिठाई रही, मेर मेर के पकवान रही। बाप, हम्मे तो सबसे ज्यादा बढ़िया रहत पनीर के सब्जी। पनीर के मिल जाए और चाहे केथुक मिले और चाहे ना मिले। चली फटक ली दादा। आ हई जुल्फिया तो हमरे अँखिया में आई जात है। अच्छा जिज्जी लोग, तोहरे बताओ, पार्टी में चलबू तोहरहू सब कि नाई? अगर चले को होए तो भाई हम पार्टी में आज जाबे, और जे सब जने चले को होए तो चलो। आज तो हम रसगुल्ला चोरइबे करबे, लई जाबे झोरा और वही झोरा में चुप्पे चुप्पे भर लेबे और पूरा झोरा लाए के भर के ही घरे खाबे एक हफ्ता तक। का करी बहिनी लोग, जब हम कौनो पार्टी में जाइत है तो हमार रसगुल्लवे ज्यादा खाए के मन कराला। यही के नाते सबसे पहिले हम रसगुल्लवे पे भिड़ित है। लाओ जल्दी जल्दी झटकार ली ताकि समय से पहुँच जाई, नहीं का पता चले कि पूरा रसगुल्लवे वो कुल खतम होइ गा है। का करत हू ललका जिज्जी? जानिउ नहीं, आज उनके किहाँ नेवतवा है, चमकीला जिज्जी किहाँ। तोहरे किहाँ नहीं नेवतवा दई गए रहा? नेवतवा तो हमरहू किहाँ दई गा है दखिनहा बहिनी, चले तो रहबे करा रहा, लेकिन सोचेन है तनी भर गोहुआ झटकार दी, पिसनो उसनो खतम होइ गा है, तब तक हमरे बनवरिया लई जाए पिसाए लावे, तो हम सोचेन लाओ फटक दी, तब जाई पार्टिया में। हई अपने गदेलवन के का करे लइके आई हो बाप? हमरही दुई जने रहती तो अब जल्दी से खाए पी के भाग आवा जात। एन्हरे रहिहैं तो चोरायू नाहीं मिली रसगुल्लवा। एन्हरे बस चिल्लइहैं, "हमहू क चाही, हमहू क चाही।" तो एन्हन का सबसे बढ़िया है जाओ कई आओ। देखत हू ललका बहिनी, अपना एन्हरे घरा जब अकेले रहत हैं तब रोवत हैं बहुत ज्यादा। का करी, केहू देखहू वाला नाहीं है, तो हम सोचे लाओ एन्हरहुन के लिए चली। एन्हरे कई कई मिली आहिन दादा। ये दखिनहा बहिनी, एन्हन के जाओ कई आओ, तब्बे हम्मन के काम बन पाई। नाई, नाई, हमहू जाबे रसगुल्ला खाए। हमहू जाबे मम्मी, ये जइहें तो हमहू जाबे। हाँ, ये तो बड़ा रसगुल्ला है बाप, मुँह में पानी आइ गए देखते भर में। ये दखिनहा, तोहरहू पानी आइ गए हो? हाँ ललका जिज्जी, हमरो तो मुँहा पानी पानी होइ गवा। अब जान पा हमार लार चुइ जाई बाप, एतना कुल रसगुल्ला देखि के। हे बहिनी लोग, तोहरहुन के तो मुँह में पानी आइ गए वही देखि के। आओ, आओ, सब जनी चली आओ, जे जनी है। गुस्सायु ना बहिनी लोग, हमार ये मेर बतिये रहत है, तनी सब हँसाए वसाए नाते ही कुल कह दी थे तोहरन के। ये ललका, लाओ जल्दी जल्दी झोरवा में भर लिया जाए। नाही, अच्छा कि तो लाओ जल्दी जल्दी खावा जाए, पहिले पेट पूजा तब काम दूजा। ई तो खाए में बड़ी मजा है ललका, ऐसे डेली मिलत तो का बढ़िया रहत। हम तो सोचिला कि डेली डेली ऐसे चाहे जेकरे किहाँ पार्टी रहे और खूब रसगुल्ला खाए के मिले। राम दे बहिनी लोग, बहुत बढ़िया है, एकदम पूरा चाशनिये भरा है। आओ तोहरहू सब एक एक ठो खाई लियो। आह, अब तो हमार पेट भरि गए रसगुल्ले खाए के, अब हम काव खाई खाना। चलो रहे दो, भर ली थे ई झोरवा में कुलिये जौन बना है सब्जिया उब्जिया। हम्मे नाई खवाई ना, हमहू खाबे रसगुल्ला। ए ललका, जाओ एका खवाओ अपने गदेलवा के, नाई तो रोवत है, अब सब जान जइहें कि ये सब खाबो करे ही और झोरा भर भर लइके जातो ही। जाओ भली खियाओ एका जल्दी से। रहे दे, ज्यादा ना खा, नहीं तो रात बिरात पूरा बिस्तर मार छिया छापड़ कइ दे। तोहरे सब ओतना कुल खाए हो तो हम कुछ नहीं कहें, हमहू खाए लिए दियो। अच्छा खाओ जल्दी जल्दी, बतुआओ ना। पार्टी तो बहुत बढ़िया भवा बहिनी लोग, तोहरो जब कहूँ जायु तो अपनो जायु और चार गदेला जौन ओनरहुन के लिए जायु और झोरा भर भर लइके आयु। बहिनी लोग, हई हमार वीडियो कैसन लगा? अगर अच्छा लगा हुए तो कमेंट बॉक्स में जरूर बताओ, और अगर चैनल आप सब्सक्राइब ना किए हो तो चैनल का सब्सक्राइब कर लियो और पूरे अथ में शेयर कर दियो, पूरे गाँव में, जितना गाँव है पूरे गाँव में शेयर कर दियो। तोहरही शेयर करबू तब तो सब हँसी से एकदम देखी वीडियोवा।